बनावत अहा? का बनाउब हो, सब्जी रोटी बनाउब और का। कवन सब्जी बनावत अहा हो जिज्जी? ए, कवन सब्जी हो, उहे आलू के सब्जी बनावत हई। अरे जिज्जी, तू कैसे खाए लियत हू अलुइया के सब्जिया? उहा तो यही गर्मी में नाई नीक लागत। यही गर्मी में तो हमें तो बिल्कुल नाई नीक लागत है का। हमार तो कौनो इच्छा ही नाई हुअत ई सब आलू आलू खाए का ई गर्मी के दिन में। का खाबू तू? तोहरे बढ़िया बढ़िया सब्जी ब्रांच ब्रांच के बनत है, तो का तुहे आलू के सब्जी नीक लागे? हमरे हइये नाई ना कौनो हरी हरी सब्जी, तो जवन बा उहे बनाई खाबे। ए जिज्जी, हम का बताई, इतनी सब्जी फरिया, तब उहो नाई नीक लागत हमें। उहे लौकी के सब्जी बनावत ही, लौकी औकी हमहू के नाई नीक लागत उहो। अरे तो हमहिन का दई देहे होतिउ, थोड़ा बहुत पड़ोसिन का दिए चाही, थोड़ा बहुत व्यवहार में दिए चाही। तोहरे फरे त हमें दई दिया, हमरे रहे त हम तुहका दई दी। हमरे फरी तो तहू लई लू कब्बो जब, और ना फरे तो पुण्य होई जाए। अरे जिज्जी, ऐसन कौनो बात ही ना है ना, हम तो तुहका दई दी। अरे जिज्जी, लेकिन तू हमरे बूढ़ा के नाई जानतिउ, वो एकदम कंजूस ही है, कंजूस, पूछा ना। के चीज में ताला मार मार के रखा थी। हम काव काव करी थी, काव ना, सब चीज पे नजर रखा थी मैं। मजाल नाई ना कि एक चीज हम केहू का इधर उधर दई दी अपने बूढ़ा के वजह से। अब बताओ, तोहार सास बहुत झटुअरी है, कंजूस। अरे जिज्जी, अब ना पूछा, बहुत है। अरे जिज्जी, एकदम झटुअर, एकदम कंजूस ना, एकदम सुरपनखा है, सुरपनखा। सब चीज चेक करे रहा थिन, और कौनो चीज बाजार से आए ना, ओका चट धे और गाड़ के धई दई है ताला कुंजी लगाए के। अरे जिज्जी, ऐसन गाड़ के धई दिया थिन कि हमें तो कब्बो कब्बो देखे के नाई मिलत। हम तुमसे का बताई जिज्जी, अगर कब्बो सोवत रहिए ना, हम सोची कि लावा कौनो चीज निकाल ली, तो ऐसन कुकुर के नींद सोवत हिन कि तीन चार खटर पटर भा ना, तो ऐसे तुरंत गिरगिटान की नाई उठ के बैठ जाई है। हाँ, और सुन लिया, घर में दूध माठा इतना दही हुअत है, एक्को बूंद नाई जानित। वह शाम के खात के एक कुल्ला वह हमें पकड़ाई दिया थी। बतावा, ये कुल्ला दूध कहाँ जनाए हमरे, हैं? बाद और दूध का दही बनाए रही है, और दही से माठा बनाई है, अपना खाई है। माठा, दही, दूध सब बक्सा में गाड़ के धइ लई है। अरे तहर आदमियो कुछ नाई कहत है? ए जिज्जी, का बताई, हमार आदमी दूसर सास रहे तो, अगर हमार सास ना रहे तो हमहू कुछ निकारे धरे लागी ना, चट दे बूढ़ा के पास खबर पहुँचाए दे। तो काहे बस में नाई करतीस अपने मनई का? तहर मनसेधुआ बस में रहे तो तहर बूढ़ा बस में रही है। अरे जिज्जी, का करे का है वह आदमी का बस में कई के? कौनो मतलब है? करता धरता सब हमरे सासिन तो आहे। हाँ, कुकुर के गुण न लीपे में न पोते में। कैसे कहत अहा? हाँ जिज्जी, हम सही कहत हई। जिज्जी, कौनो ऐसन उपाय हुए कि हमार बूढ़ा हमरे बस में होई जाए? जान लिया, सब काम बनी जा, पूरा घर बस में रहे, जान लिया ही है। और का परेशानियाँ है तुहका? अरे जिज्जी, यह सब कुल है तो का और बताई। ये कहत होबू कि कौनो चीज सामान दियत ना है, सब तापे मुंदे रखे रहत हिन, तुहका कैसे दी हम कुछ अपने घर से सामान एक बखरा? और खेतवा से दी तो हम ताके रहत हिन उनके के हम चाहे जतनी हुए। हाँ, देखा कौनो दिन टाइम वाइम मिले तो तुहका देबे। और हमरे सास तो एकदम नैन मटक्का लगाए रहत हमरे ऊपर। का रे, तहार दिन भर पंचायती हुए, कौनो काम धाम नाय बाटे तुहका? ए अम्मा, वहीं तक जुटिन तब रहेन कमवा मा। ए, तैं कब आई रे पुतरिया? अरे चाची, अबहीं खोई गा आयन। अरे तू तो देखाबे नाय करती, कहाँ रहा थी? हाँ, रही थी चाची, यहीं रही थी। जाई थन हमहू कुछ काम धाम कैली। अरे जिज्जी, चाय वाय पी लिया तो जा। कब हो आओ तो चाय वाय पीबे। अरे कब आवत हूँ, देखा कब आवत हूँ। बैठा, हम जात है, चाय बनाए के लाई ली और पी लिया तो जा। बैठा थोड़ी देर। अरे रहन दिया। अरे का आवा रहे दी। देखा कैसन पीछे पड़ी है। मैं कहत यहाँ जात है, ते कहत यहाँ नहीं बैठा। रुका चला, भितरिया में चाय पी लिया। और ये पियाए के मई है, जब वो कहत यहाँ कि ना पीबे, ते पीछे पड़ गया है। ला जिज्जी चला। मजा आई चाय बनाए दी। हाँ, काहे नहीं? कल से हमें चीनी और चाय पत्ती सब ताला मार के धरे के पड़ी, नहीं तो ई गाँव देश के मनई का चाय पियाए पियाए हमार कुल खतम करे रही हैं। इतनी महंगी बा चीनी और चाय पत्ती। देखा जिज्जी, देखियो कैसे चाय के नाम पर मुँह बनाए चली गई। हाँ, देखेन त मुँह एकदम गुलहरिया से बनाए गई। देखेन तहार सास कैसे मुँह बनावत है। हाँ जिज्जी, हाँ, एक नंबर के कंकालिन ब्याय हो। चला हम चाय बनाई था, थोड़ी देर बैठा, फिर जायू। पी उई लिहू तब।